था, आए थे हम लोग वीडियो शूट करने, और यहाँ पर वीडियो जो शूट किए हैं वो अभी आपको 6 से 7 बजे के बीच में मिल जाएगा, और आप लोग उस वीडियो को देखना ज़रूर। अभी हम लोग एक वीडियो शूट किए हैं, वो भैंस खरीदने के ऊपर बना है, जिसमें चालाक पटीदार रहता है और चालाक ही व्यापारी रहता है। वो हमारा भैंस बिकने नहीं देता है किसी भी तरह। और पटीदार का रोल ये गबद्दू भैया किए हैं, देख लो आप लोग। हाय गाइस, देखो। बहुत अच्छा वीडियो है, आप लोगों को पहुँचेगा, देखना। और हमारे बीच गजोधर भी आए हुए हैं वीडियो शूटिंग करने के लिए। अभी दिखा रहे हैं आप लोगों को, देख लो इसे, देख लो। हेलो गाइस, बैठा हुआ। आप लोग कैसे हैं? आप लोग अच्छे ही होंगे, सब तय होबो, का दिक्कत है यार? ना भैया, धान रखावे, साँड़े तो लील गा हस, तो हम तो कचान हन, का करी? देखा दे भैया, धनो ने सबका गन्ना के बीच में तो लाग है, परेशान हो जाई थे यार, लठियो धरे या देखो, देखा तो यही लठिया से तो जान जाओ अब का करब। और आज ना भैया वीडियो शूट करे होय ना पाइस, एक ठो साँड़ रहा कचवाए डारिस, गन खेत के गन्ना में ना, एक गोड़ वोड़ फाट गा है। भाई, भैंस वाला शूट तो हुआ है। और वो भैंस वाला शूट हुआ भैया, वो जल्द से जल्द आज तक शाम 7 या, हाँ, 6-7 बजे लगभग में पहुँच जाएगा आप लोग। बहुत ही अच्छा वीडियो है, उसमें हम कैमरामैन थे। और भैया गबद्दू भैया, जनता है पटीदार के का हाल होता है, बगलन धरे रहत है, और तो सब जनता होबो तू सबे भैया। तो गबद्दू बोल चुके, अब हम फिर से गजोधर बोल चुके, गजोधर। अब हम आ गए हैं गजोधर के पास, गबद्दू के पास आ गए हैं। अरे, ये धंधाई गए हैं भैया, नउवे भुलाई जात हैं। अरे, जान तो कहूँ लगाए लेत हैं दुई चार पैक, तो याददाश्त खोए देत हैं। गलत बात नहीं। अच्छा, भुलाई गए, भुलाई गए ना भैया, भुलाई गए ना। तो और बताइए, आप लोग कैसे हैं? हम लोग सोचे क्यों ना एक लाइव ही कर लें, आप लोगों को बता दें कि कौन सा वीडियो अभी जा रहा है पोस्ट होने। अरे भैया, सब खाए भैया, पिए मस्त हैं। वीडियो वीडियो अच्छा बताओ, सही बनत है, बनत है कि नाहीं बनत, बनत है? अगर ना बनत हो तो बताओ सही, अगर सही बनत हो तो बताओ। कुछ मिलते नहीं उधर से हिंट उंट तब का? हाँ, कुछ फीडबैक देते रहिएगा भाई कमेंट बॉक्स में। कमेंट बॉक्स में आप लोग लिख दिया करें भैया, अगर अच्छा वीडियो है तब तो लिख दिया करिए गुड, नहीं तो बताया करिए कि बहुत अंग्रेज बनी गए हो है। अरे भैया, ना जाने। अरे नीक रहा करे। हाँ। अरे तो बताए दीन करो कमेंट में लिख के। अच्छा, तो बैठ जाओ, जैसे कहत गजोधर भैया, गजोधर हैं। लियो भैया, बैठ नहीं है गजोधर भैया, कोई बुरा ना माने, ई चूतिया गजोधर। ई लायकदार है, यही तो नाव गबद्दू हम तो लायकदार हइयन गबद्दू हुई। हाँ, हाँ, काहे ना? तब? काहे ना? तू तो बहुत लायकदार। अरे, हाँ, ये लोग पूछ लो, लायकदार है कि नहीं लायकदार? शुभ बोले, शुभ बोले, चलनियो बोले, जौने ससुरी 72 छेद बताओ, ले हाल ये ना हो, कहाँ लायक है यार? अरे, तो हम बोलते भी तो नहीं है कि हम अच्छे हैं। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा। ये बात है, यानी कि हम लोग चूतिया हैं। हाँ भैया। कौनो दिक्कत ना, हम लोग का रहा तू, लेकिन वीडियो में बताओ, बढ़िया बनत है कि नाहीं बनत, बनत है? अगर बढ़िया बनत होई तो और गजब बनावा जाए। भैया, जैसे चैनल देख के सबके ना जाओ कि इतरा इनके चैनल इतरा सब्सक्राइबर है तो वीडियो इनके कम है तो ना अच्छा बनी। अच्छा वीडियो बनत है, पर लेकिन आप लोग सपोर्ट करते ना, वीडियो देखो बहुत अच्छा रहत है। हाँ, और आप लोग आंसर करते रहिए। हाँ भैया। जो पूछना है आपसे सवाल हमसे, वो पूछ सकते हैं। देखिए आप लोग क्वेश्चन को। लग गया है, इसमें आप अपना क्वेश्चन कर सकते हैं। यहाँ से लगा दिए हैं हम। और आप कितने लोग लाइव में जुड़े हैं, ये भी बताते रहें। तो बस आप लोग कुछ मड़हवा दिखा दो भैया, मड़हवा। हाँ भैया, जो हम लोग शूट किए हैं मड़हे का, ये देख लीजिए आप लोग फोटो, यहीं पर वीडियो बनाए हैं आज, अपने गांव के नहर पर आए थे। भैया, भेड़िया देख लो। अरे भेड़िया न हो यार, सियार हो तो भेड़िया के चक्कर में न मारवा डरबे हो, भला सुख से जियत खात है। अरे वो याद आइगा, ये नहीं जानतो। अरे इन्हीं के भैया इनके ये जब बियाह होत है इनके तो पानी बरसत है। इन्हें मरवा डरबो तो बियाह होबे न करी, पानी बरसबे न करी, अकाल पड़ जाई। तो बड़ी दिक्कत है भैया, मारो ना, ना सबे वैसे रह जाबो। कौन मेर जान गया सबे, कौन मेर रह जाबो। रहो। ना मारे सियार वार भैया, हम मार दिया रहा। हाँ। भेड़िया समझ के बीचों बीच गन्ना में हम। बद्ध के आए सबे जन तो बद्ध के आवा रहा। हाँ। अब देखो हम वैसे घूमी थे। परा रहा, दो सियार मरा परा रहा। अब हम घूमी थे वैसे लियो। हाँ। का कहे जी? ठीक है, तब चलो चलें घर। चलो। ठीक है गाइस, फिर मिलते हैं किसी अगले ब्लॉग में, और आज के लिए बस इतना ही। धन्यवाद आप सभी को। धन्यवाद भैया।